झगड़ा होइ गया फुफ्फा से। अरे ये मोरी मइया, काव कहै रामदे, ये तो रामदे जीव कचुआए है। केसे झगड़ा कीन बहिनी, केसे कीन झगड़ा? बुआ हो, का बोलत है, दखिनहा बुआ से। आओ चली बहिनी तो, आओ चली तनी देखा जाए, कहाँ कहीं दादा केसे बवाला कइले, तना कचवाए है ई कि काव कही। एक तो इनका दारू शराब नाई छूटत बाटे, हरदम दारू शराब इन्हें चाही, कचवाए है, कचवाए है और कुछ नहीं। चली था आज इन्हीं कोई लगे कूटब नीक कहिया। पहिले रुको देखी फोनवा वोनवा लिहे है कि नाई लिहे बाटे। हेलो। का हुए? का हुए नाई, ई बताओ केसे झगड़ा किहो बाटे? केसे झगड़ा तू किहो बाटे? अरे कुछ नाई है, पपटाहे चाचा हियाँ हुअत रहा। अब पपटाहे चाचा और दखिनहा का इनका फिर जनते हो रोज रोज कुछ ना कुछ ये सबके लाग रहत है यार। कतनो समझाओ केउ माने भरे के तो है नाई। नाई, नाई, सुनन बाटे, तू बोले हो तो तू काउ बोले बाटे? तू केसे जाए भिड़नी भिड़े बाटे? एक बात तू जान लियो, पपटाहे बाबा महिया और दखिनहा में झगड़ा होई, तो तुहे कुछ बोले के नाई है, झिनकू बप्पा, एक बात तू जान लियो, जाने हो? वहाँ बीच में कुछ बोलेउ ना, वही दोनों जने आज झगड़ा करथिन, बिहान एक होइ जाथिन। और एक गाँव का मनई इतना रामदे खराब है, झिनकू बप्पा इतना खराब है कि मना कहता 500 गारी देई, जितना आरी पड़ोसी में बसा है ना, एक नंबर का कमीना आदमी है। मेहरारू है तो सुपर संजोग भज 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 पियले रहत ही, और बतकही दुनिया का आवत बाटे उनके, और बीड़ी हरदम धका धक धका धक पियत बाटी जाने, और उनके सबके बीच में कुछ जायो ना, उन्हें लगावत बजावत ही हरदम उनके पपटाहे बाबा महिया और दखिनहा महिया जाने। अरे यार, तो इहे तो हमहू समझाई थे, दोनों जने के समझावत रहेन, तुहें पता नहीं के का बताई दिया थे। ये हमहू बतावत रहेन, गउँवा भर लगावत बजावत है, गाँव के एक काम करो कि बात ही ना सुनो। वही जात ही दखिनहा तो उन्हें भर दिया थी ना, ये पपटाहे के मिला था तो पपटाहे के भर दिया था, और दोनों जने के लड़ाई के कुल मजा लिया था, वह सब समझी नहीं पाते। आ एक बात जान लियो, जौन मोटकी है करिकी मेहररुआ चकलेट है ना, एक नंबर के हरामिन है। वकरे पीछे तू जायो ना, ना वसे कुछ बोल्यो जानो, दूरिये से गन्हात ही झौलाहिन झौलाहिन। पूरा ठंडी बीत जाए, झिनकू बप्पा नहाई नहीं, वसे बात बतकही किहो ना। अब अगर वसे बात तू किहो तो फिर हमसे बात ना किहो, एक बात तू जान लिहो, जाने हो। अब ओकर मर्द का बता, लल्ला लल्ला तो तो एक घंटा बोलत बाटे, बोली नहीं पावत है सुतारे, ठीक है, वसे बात ना किहो, बहुत हरामी पीस हुआ है। हाँ, झिनकू बप्पा एक बात जान लिहो, हाँ, बोले भर ना वसे। अरे यार, केहू झौलाहिन आवे, चाहे बिसाहिन आवे, केहू सूँघे जाई थई। तू जौन बतकही करत यार, मैं दूसरे के छोड़ावे, तू हमरे यहाँ झगड़ा करे शुरू कर देबू। एक काम करो ना, तू यार चलिए होती तो, नहीं तो मारपीट हो जाई, कुल मामला गंभीर है, हुअन जात है, केहू हमरे मनाए मानत है नहीं। अरे ये दखिनहा है, कुछ तुमसे बतुआए चाहती है, ले सुन लियो काउ कहत ही। हाँ, दियो फोनवा, दखिनहा का दियो फोनवा। हाँ, बड़की जिज्जी, गोड़ धरी था। खुश रहो दखिनहा बहिनी, खुश रहो। अरे, ई केसे झगड़ा हुअत बाटे हो? अरे, हमारे जिज्जी, ये नहीं हुए हमरे जो बगलिया बाटी भतार काटो। ये नहीं हुए हमारे जिज्जी, हमरे बुढ़ऊ के रोज चढ़ाए रहती। इनका खटिया निकरे, इनका गोनिया मार निकरे हमारे जिज्जी। तनी और हमरे घरा चली आओ जिज्जी, चली आओ, बहुत बवाल ठना है हमारे जिज्जी। अच्छा, ए दखिनहा, ए, चुपाई मारो, रो ना, चुपाई मारो, औतई रोए, रो ना, रो ना, चुप रहो दादा, चुप रहो, औतई काहे रोवत बाटू तू भला? अरे हमारे जिज्जी, बुढ़वा बौरान बाटे आज फिरो। ओए, ओए, दहिजरा के पुतवा ना, नहीं कुल हमरे घरा रोज अगिया लगाए रहते, सोचत होत नाई कुछ बिगाड़ पाई थे जिज्जी। तो ऐसे लाओ घर में अगिया लगाए रही, वनन कुल के खटिया निकरे, मरी जाए, दहिजरा के पुतवन के चिराड़ी रोपी जाए। अरे हमारे जिज्जी, जल्दी आओ। हाँ, हाँ, तो हमरे घर से भाग जाओ, हम घर मा नाई हलै देब, एक बात जान लिहो। काहे जाई घर छोड़ के? घर छोड़ के नाई जा, बियाह के लइके आए रहो, और जैसे बियाह के लइके आए रहो, तैसे चलो हम लइके कई के आओ, हम जाब नाई। करो अपने बेटवा के लगे फोन करो, करो अपने बेटवा के लगे फोन करो। अरे तो हल जाओ घर मा, हल जाओ, मार लाठी लाठी, मार लाठी लाठी, गोड़ तूर दिए, एक बात जान लिहो। हाँ, आज खायो, खायो, भल बनावत खाए रहो। हो लियो दादा, कई कई मरियो बरदवा, बैठे खाए सुरंग, बैठे खाए सुरंग भई है। अब खवाई कुल करा धरा हमार हुए। तू रोज डंका बजावत हो, रोज डंका बजावत हो, कहियो सुख से खाए नाई देत बाटे हो। ठीक बाटे, ऐसे तहार दादा रहे त तोहरे परत डंका बजाए रहे, वैसे तू अब हमरे परत डंका बजावत हो। जाने, लेकिन ई डंका वंका तहार चली वली नाई। तू देखा जिंदगी भर बैठा रहबा, तू मरबो नाई। अम्मर के घरिया पी के आ हो, जाने हो, तू मरबो नाई। जस तू बलबलाने हो, तस केहू के गाँव बूढ़ बाटे, 14 पुरवा गाँव देख डारो, केहू के बूढ़ नाई बलबलाने ऐसन। जाने हो, तू भल कचुआए हो, लेकिन देखा तू बुढ़ाबो नाई। अरे हम तुम्हारे एक चुल्लू पानी ना दिया, मरद के बेरिया पानी नाई दिया। हाँ, जे तोहरे है सगा सोहदरा, ते ही दियई, हम नाई दिया। चुप रह, तोहरा तो और जो करे की है बात। भूज खाइ लियो, सब जने मिल के दखिनहा भूज के खाइ लियो। हाँ, जानियो। अरे ई का भय दखिनहा, ई का होई गए? जाओ बाबा, तुहू जस बाटेउ काव कहाई, ई सबका बोलाई के तमाशा देखावत बाटेउ, सब तो चाहता ही न बाबा हो। अरे बच्चा, हम तमाशा नाई, ई तमाशा देखावत ही, ई तमाशा देखावत ही बच्चा, हम कुछो नाई बोलित है। जा दखिनहा, जा, जा लड़के ले लो, जाओ अंदर भला बनाई के। गुस्सा लागत है तोहरा सबके, मने पुरनिया आदमी है, दुई बात बोलत है तो गम नाई कह सकत हो, जाओ अंदर, भागो ऐसे, भागो, भागो। ले लड़का खड़ी बाटू, लड़के पे पे रोत है, भुखान बाटे, और तोहरा तनिको तरस नाई है। जा भागो ऐसे, भागो, भागो ना भाई, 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 ये लठिया लेके बाबा के दुई लाठी मारा, बब्बा भी लागी। जाओ बाबा, अरे कौनो जाए बेजाए के रही जानत बाटी, अपने अपने उमरिया पर बाबा सबके बुद्धि आवत है। तो जाओ बाबा, सबसे बुद्धिमान गाँव में हम तुही के समझित है, जानेउ, बड़ी बड़कई करित है कि बाबा हमार बड़ी इज्जत करत है, केतनो मार के भगाए रहे दखिनहा, कौनो बात रहे, हम जाइत है, दुई बात बाबा के बोल देइत है तो बाबा गम कइ लियत है। और मने जाओ बाबा, अब काव कही राम दे, कुछ कहै भरे के नाई है। अरे बच्चा, इतना कचुआई दी है दखिनहा, इतना कचुआई है कि अब काव कही। ठीक बाटे, बहुत कचुआई है, तभी आज हम कदम उठायन है। आज तो बच्चा हम घर मा हलई न दीत, एक बात जान लियो, लेकिन अब काव कही, पड़ गई तू बीचे में। जाओ बाबा, मने ई तमाशा देखावत है कि वहाँ से तमाशा देखत है, कि वहाँ से तमाशा देखत बाटे, जानो, बड़ी मजा आवत है सबका बाबा हो। हाँ, पपटाहे चाचा अभी तुहू चुपाई मार लियो, तभी ना उसका हाथ चुपाई मार लियो, तब न तू चुपाई मारत रहे, न दखिनहा मारत रहे। हाँ, अब उ भले आई गए हमरे मोटकी, तब भले हिल गए सब। निरहू भैया, तू तो कुछ बोलेउ ना, तू तो कुछ बोलेउ ना। बस, अरे हम ये दुल्हन का इज्जत करित है, नाहीं तो अब देखते हो का गति करित हम। आज तो इनके जवन दुर्गति करित ना कि ये नहीं का जनती। अरे पपटाहे, अब सुखवा खदियर खदियर मारी मारी तोहार भगई उगई खुली जाई, लेके डंडा उंडा भाग ली नहीं, अब ना बाझा करो दखिनहिया से, जाने कि नहीं? अच्छा चलो, चलो तू घरे चलो, चलो, बड़ी तोरे बतकही आवत नहीं, अपन घर रह दिया तो दूसरे चले है देखा है, तू बोला जाबो, तू बहुत नीक ना हो, तोरो पतोहिया तुम्हें तूरी बस सजाई जाबो। चलो, चलो, चलो घरे चलो, चलो, तोहार तो आदत खराब है।